अरे लगाई देत्या भइया हो, लगाई देत्या भइया हो, यही ठइया पेड़वा लगाई देत्या भइया हो। हाँ, यही ठइया पेड़वा लगाई देत्या भइया हो। अरे आम कइ लगउत्या, अमरूद कइ लगउत्या, अरे पक्का पक्का अमवा हिलाई देत्या भइया हो, यही ठइया पेड़वा लगाई देत्या भइया हो। हाँ भइया हरे, आज आए विश्व पर्यावरण संरक्षण दिवस। तो भइया हम देख लिहे ही एक ठी आमी के पेड़ बैठाए दियत हई। और आप सबसे भइया हमार निवेदन है कि सब जने भइया एक एक पेड़ तो जरूर लगावत जाया। और खाली पेड़ लगाए के भइया भुलाए ना जात जाया, ओका खाद पानी दिया करया ताकि बढ़िया से बाढ़े जल्दी। अरे भइया फोटोइया हमरो खींच लिया हो बढ़िया से। अरे बुढ़ऊ, ये फोटो खिंचावे आया है? अरे बेटवा, तोहरे सब खिंचावत हा, फोटो खींचे वाले आए हैं तो हमहू कहन लावा खिंचाई लेई बढ़िया पोज दई के। बुढ़ऊ, तुहसे कहे रहन कि जाए आमे के एक ठी पेड़, एक ठी अमरूदे के पेड़ ले आ खरीद के, लेकिन सारे बुढ़ऊ ना तू आमे के पेड़ लाया ना अमरूदे के, वैसे आ गया छूछे हाथ। जिंदगी भर सारे यह करत चला आया, दूसरे के पेड़े में जाए सारे तुरबा वहीं, चोराए चोराए दूसरे का आम, दूसरे का अमरूद, दूसरे के इमली, अपना तो सारे बैठाए ना पउबा। अरे बेटवा, पैसा आई ना, आई ना हमरे लगे, का पेड़ खरीद के लाई? हाँ बुढ़ऊ, अब्बे दारू मुर्गा लावे के होए तो निकल जाए पैसा। आज कौनो सही काम कइ दिया तो पैसा ही ना रहत इनके लगे। अरे बनवारी बेटा, छोड़ा इनका छेदी का, तू पहले पनिया बनवारी भइया कहाँ है? अरे बनवारी भइया। अरे का होइगा रे सुखवा, इतना हाफत हाफत आवत है? अरे भइया, तू हियाँ आम इमली बैठावत हा, हुआँ तोहार धनवा कुल चर लियत बिया भैंसिया। का? हमार धनवा चर लियत बा? अरे के के भैंसिया रे? अरे भइया, पता नाहीं के के भैंसिया, हम चीन्ह नाहीं पाएन के के भैंसिया। देखते भरे में हम तुरंते आए तुहका बतावे चला आयन। चल देखी तो कौन एक भैंसिया, कौन सार हमरे खेते में आपन भैंस छोड़ देहे बा। अरे तो आज हम भद्दरा उतार दियब जे के भैंस होए। जेतना भी हमार नुकसान किहे होए, जेतना भी हमार धान चरे होए भैंस, कुल हम डांडा लइ लियब। छोड़ब ना हम। हाँ, हमार नाम बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। अरे जा जल्दी से, हियाँ खड़ा होइके डायलॉग ना मारा। जा नाही, जब तक जाबा तो पता लागे वारी को साफ कइ दे चरी के। जा देखा जल्दी से के के भैंसिया, पकड़ लिया भैंसिया का, बांध लिया अपने खिया। ये आए मांगे तब बताऊ हम। हाँ, सही कहत है रे चुलबुला क माई, भैंसिए बांध लिया जाए। जेके भैंस में जब तक अपने सबका डांडी ना दे, तब तक उनका भैंसी ना दिया जाए। चल बे सुखा, चल तो। चला हो छेदी काका, तू चला, भैंसिया हकवाए ले तो। चला बेटवा, चला, चलत हई। हट, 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 तोरी भैंस की ऐसी की तैसी। अरे मोरी भइया, देखा था भाई, हमार कुल धनवा चर लियत बा भाई। इतना महंगा 500 रुपया किलो हाइब्रिडवा धान लाए है। अरे मोरी भाई हो, कुल नास कइ देती बा। हट, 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 हट। अरे देखा था, ये तो तनिको डराती नाहीं ना। अरे सुखवा, छेदी काका कहाँ है हो तोरे सब? हाँ भइया, यहीं है, बस तोहरे सथवे है, पिछवा यहीं। ए सारे पिछवा खड़ा होइके का करता है तनन? आए के हरियर भैंसिया हकउते ना सारे। अरे बेटवा, ई बहुत मरकही भैंस लागत बा। हमरे सब ना हकावा उकावा जाए, नहीं तो रपटाए ले तो हम भागियो ना पाउब। हाँ भइया, हमहू ना हकाउब, बहुत मरकही भैंस लागत बा। हो तोरी ऐसी तैसी सारे, तनन का सारे आओ यहाँ देखे ताए बलाए है कि हकावे ताए। अरे बेटवा, हमरे सब ना हाँका जाए, बहुत डर लागत बा हमरे सबका। हाँ, हाँका तू, आपन तोहार खेत आए, हाँका तू। अरे भइया, एन्हन सारे पक्का धोखेबाज हैं, जहाँ कौनो जरूरत पड़े, एन्हन सारे जरूर धोखा दे देइहैं। अब भाई धनवा तो हमरे नास होत बा, हाँके तो परबे करे। हट, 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 भाग, भाग, हमरे खेत में से भाग। जाए के हुआँ पुतैया खेतवा में नाहीं चरती हो, ओके बड़ा बड़ा धान भवा, हमरे में काम पावती है। भाग, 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 हट, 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 हट। अरे मोरी माई तो बड़ी ढीठ भैंस लागत बा, देखत आ भाई, तनिको टस मस नाहीं होत बा, हिलत ही नाहीं ना एकदम। भाई बहुत डेंजरस भैंस लागत बा, एका ज्यादा बोलहु ठीक नाहीं ना, नाहीं तो भाई रपटाए ले तो भाई जान ले हाथ गोड़ कुल टूट डराए। काहे से भाई एक दाएं हम फंसा ही चक्कर में, एक दाएं भैंस हमें बहुत रपटाए रपटाए मारे रही भाई, एकदम कचूमर निकाल दिया था। अरे रहा भैंसियो चरे रहा, अरे तो जेके भैंस होबू ना आज उनके हम भद्दरा उतार दियब। आवे दिया हमरे मेहररुआ का, अब्बे तुहका लाई चल के वही खूंटा में बांधब अपने घरे। हाँ भइया, आज छोड़ब ना हम, चाहे जवन होइ जाए। चल के भैंस बांध लियब, दूध गार गार खाब। आ फिर जेके भैंस होए, जे मांगे आए, तो ओका बताउब हम। जतना भी हमार नुकसान भवा, सब डांड लइ लियब। कुल वसूली करे के बादे भैंस वापस करब। अरे बनवारी बेटवा, मठवा तनिक दुइ लोटा हमहू के दइ दिहा। सारे बुढ़ऊ तुहका अब्बे माठा नाहीं, लठ मिले, लठ। अरे चुलबुला के बप्पा! आइ गे रे चुलबुला के माई, आए, आए। या देख, भैंसिया पकड़ ले है, चाहे जेकै भैंस हुए, चाहे जौने का हुए, आज भैंस दिए के नाई ना। बहुत नुकसान कइ देहे बा आपन, आधा खेत चल लेहे बा। जब तक नुकसान का पैसा ना दे दे, तब तक सारे के चाहे जौने के भैंस हुए, वापस ना दिए के बा। हाँ, बनवारी बेटवा एकदम सही कहत हा। नुकसानवा तो बहुत ज्यादा कइ देहे बा ई भैंसिया। हम तो कहत हई बनवारी भैया, जौने के सारे के भैंस हुए आवे मांगे तो पहिले ओका बांध के पेड़ में 20 जूता मार्या, ओकरे बाद में हिसाब किताब के बात किहा जाने भैया। और जौ ना मार पाया भैया तो हमसे बताया, चमड़ा का जूता पहिरी थे हम, चमड़ा का, वही चमड़ा के जूता से बीसन जूता मारब। उनका अकिल सरऊ ठिकाने आइ जाए। फिर आज के बाद कब्बो आपन भैंस केहू खेत में चरावे के न छोड़िहैं। अरे सुखे बेटा, चिंता ना करा, तुहू का हाथ साफ करे के मौका दियब। आवे तो दिया सारे जौने के भैंस हुए, आवे तो दिया हेरे। गिराए गिराए बीसन लाठी तो मरबे करब। अरे चुलबुला के बप्पा, ई की है? एकर भैंसिया ना, आपन भैंसिया है, आपन। हाँ, आपन भैंसिया आई। ओ चुलबुला के बप्पा, अपने वाली भैंसिया आटे। का जानी कैसे खुटवा से तुराई चली आई, अरे खेतवा करिया। अरे मोरी माई, तब तो एक्को रुपया न मिले। कुल नास होइ गए हमारे खेतिया आधा ज्यादा। अरे मोरे भैया हो। बनवारी भैया, हमरे हाथ में कहिए से खजुली होत रही, केहू मारे के मन करत रहा, आज मौको मिला रहा तो वह चला गा। ए बनवारी बेटवा, पहिले तू आपन भैंस सम्हारा, बाद में देख्या दूसरे के। अरे चल हमार भैंसिया चल, ले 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 ले, हमार कालावती, हमार कालावती भैंसिया चल, चल, चल घरे का चल। जा तोरी कालामती कैसी के तैसी। ए, लाई जा हो दुलहिन हाँक के आपन भैंस वैंस, नाहीं त पता लागे हमरे सबके खेत में पहुँच जाए तो चरी डारे हमरे सबके कुल खेतवा। हाँ भौजी, लाई जाए बढ़िया से बांधियो, ना फिर से खुल जाए। हमरे सबके ज्यादा खेतवा ना आई ना, चल ले तो भूखे मरे के परे हमरे सबका। अरे सुखे भैया, पता ना कैसे पगहवा खुली गा। अब चल थई बढ़िया से बांधब, नवा पगहा मंगाए है। ले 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 हमार भैंसिया, चल भैंसिया घर का, चल भैंसिया घर का। मोटकऊ, ज्यादा दुलार ना करा, तोहरे दुलारे करे के वजह से आज आए बाई भैंसिया हियाँ, कुल खेत चरी डारिस। भैंसिया चलती हा सीधे में घरा की नाय, कि मारी वही पिठिया दुई लाठी। अबे भागा नाचत नाचत। अरे भैंसिया के ना